कौन पहिरावा पहिरे बगैर? का बिट्टी, तैं आइ के यहाँ बैठी है, तोका काम धंधा नाइन कौनो का है? नाही चाची, ऐसे तोसे बतलाए बिना आई ही बैठ गए। केस तू घास पीटत हऊ, भौजी कहाँ गई? भौजी घरे मोलरी होई, तब क पतोह रही, अब क पतोह काजे कन बूते क खाए के भर को है। भौजी का करही, हम तो बाटी ने। रहा और घर झोए पिटही अपन। पिटही का, ऐसे सरगन्हा जाए, हमार छेड़ बोकड़ी है, नो पीटे जात हैं। लड़के कैसे हैं? ठीक है। का होत बा? कुछ ना, बस ऐसे बैठवाई बा। काम धाम कुल निपेट के भराई सिंचाई? हाँ, कुल होई गई। अच्छा। हे अम्मी। का? है ना, छोटका भैया फोन करेन, बतियाइला। हेलो। हाँ माई, गोड़ धरत ही। खुश रहा बेटवा, खुश रहा। का करत है माई? घास पीटत ही भैया। घास पीटत है? हाँ। अरे हम कही तोर बड़की पतोह बा, तोके घास पीटे का जरूरत बा? बड़की पतोह टांग फैलाए कोलरी बाटे, घास पीटे, बोले पे दरदराए दे अब हैं। अरे माई, तो टेंशन जिन ले, कुछ बनवाए हुए रहो, हम आवत ही, तोर समस्या के समाधान हो जाए आज। कब आवत है भैया? आवत है, हैया भुसावल पहुँचा है, संझवा भरे में आ जा। अरे राम, हमार बेटवा आवत है, ये दुल्हनिया। का माई? अरे राज के कुछ बनाई दे तू, छोटका बेटौना आवत है हमार, खीर ऊर बनाई दे, पकौड़ी सकौड़ी छान के धई दे। भैया हमार यहीं 3-4 साल प आवत हन, खाए पी ले आई। चला ठीक बाटे, जात ही बनाई देबै। हाँ ठीक बा, बनाई चुनाई दे कुछ। घरे के बनावे खियावे के हमरे मन से ढूके, सब कहीं हमरे अटकई ना आई ने। कुछ बनवा जिन, बनवाई चला तो ओकरे बाद बूढ़ा माई फाट जात है। सब घरे भरे बैठ के सबके चली बनवाई चपवाई, सब खाइन बिदा मरत हैं। बड़का बेटवा का ओकर कौनो इज्जत ही ना आई बे। छोटकवा आज कमाए के लौटा बाटे तो ओका कहत हइन कि अरे दुलहिन, रज खीर बनाई दे, पकौड़ी बनाई, कचौड़ी बनाई दे, आवे इनका बनाई खियाई देबै। कमाए के लौटा है, ऐसे लागत पहाड़ लेके आवत है, माइक थमाई देही। हमार कौनो इज्जत ही ना, ना हमरे मनसेधू कौनो इज्जत बाटे। इनका बने खियाए दे, बावे खाए ले। माई, ए माई। का हो गया? अरे, ई का करत है? कहाँ से नाच के वहीं के आवत है, तोहका देखात ना, आँख फूट गया तोहार। अरे माई, ते का करत है झूठा? ई कुल मेहनत अब तोका ना करे चाहे, जानत है तोरे घरे में पतोह हुआई बाटे। अरे, जैसे कहत है पतोह हुआ, कुल उखाड़ के बहवा देत है पतोह से। ना करब त कई ले पतोह न। माई, का? अरे काहे ना करे? अरे शादी कई का आइब तो यही बिदत आइब ना, तो खाना बनवाई, बर्तन माजे, तोहार सेवा करे, घरे काम करे। अरे कुल कर्तव्य देखत ना, यही करावत तो बाटा ना। जब तू कूद कूद अपने करे लगू, त का करे, वही कुल गलती निकालत हूँ। अरे अब हमरे गलती बा, ओकर कौन गलती बाटे? ओकर रच्चो गलती ना है ना, टोटल गलती तोहार बा। हाँ, कुल हमरे गलती बा। तू रहा, तू खुदे करे ना। अरे करत तो बा, देखत ही कुर्सी लगा के बैठ जात, जहाँ उठबे न करे, तू काम करे, काम करे। अरे जाए कमवा निपटाए के बाद कुर्सी लगाए के बैठे, का हरदम खटते ही रहे? का हम कोयरवा पीटे त इतना देखात बो का? अरे तो भाई माई, तोहरे शरीर में ताकत बा भाई, मान कई धर लेवा करा। जब बुजुर्ग हो जाबो तो ओका खुदे कुल करे के पड़े, खुदे ही करे उ। हाँ, उ तो करबे करे। अबे हाथ टूटा बाटे, ओका ना देखत बा, हाथ गोड़ टूटा बा, कमो कई ले। अरे तो माई ठिकाई गए बने। छोड़ देहे बाटे। अबे करावत हन काम, ऊपर को बहाय दे, हम न करब तो कुली कई लेत बाटे उ ना। अच्छा बताओ माई, हमें का करेगी? तो का करे, तू का बताई, तू उहे करबे। जा देखा, कहे रहे भैया आवत हन, खाए पिए के बनवे पूरी कचौड़ी। कौन? कौन भाई? छोटका भैया तोहार आवत बम्बई वाले? हाँ। अरे माई, कब आवत हन? आज आवत हन तो कहाँ पहुँचाए हन, बताएन फोन करके, हमरे याद ना आई है। अरे माई, हमें पता ही ना है। तो काव लियाई माई? काव लियउबा, जा सर सामान देखा, जवन होय घरे में ना होय, लेत आवा पूरी पकवान, इहे कुल बन जाए, पकौड़ी सकौड़ी। हाँ माई, चली पहले देखी कुछ बनवत होय, मान लो ठीक बा, नाही जाई कि कुछ घटा बढ़ा होय तो बाजार से ले लेई। हाँ, जा देख ले। रिफाइन 5 लीटर लियाए रहे, बाकी खत्म होई गई बे। अब हम थोरो देखत ही चूल्हवा में, करत कुल उहई बाटे रसोईवा के कमवा। चला ठीक माई, देख लेते हैं। हाँ, जा देखा। आ कह दे बहुत उतलेहली करे। हाँ? उही पीसत पोवत उ हो जात, कह दे जल्दी करे। नाहीं माई, जल्दी करी, जब सामान रहे तो छन भरे में कुल काम निपटाई दे। हमरे एक जने नदीगाड़ू हन, का जनी कहाँ मरत बिलात पड़ा हन। उहई खेत, उहई खेत, उहई खेत देखाए। और का करे को उनका जीवन में? ए? का? का का बनाए हो और का वे बनवे के बाकी बाटे? बताओ। जहर बनाए ही, जहर तुहू का, अपने माई को दे दे। अरे तोहे पता बा? हाँ। छोटका भैया बम्बई से आवत है। तबे त हम जारत भूजी जात ही। देखा, जवन बनाए हो त बनाए हो, नहीं बतावा, जाए हम मार्केट से सामान लेत आई, पनीर वगैरह सब चीज लियावा। जान तो भैया हमार छोटका 4 साल बाद बम्बई से आवत है। अच्छा, यही घर तू रहत है, तो हम भी तोहर माई केतना बनवाए देत हिन। तू त हमरे माइन चक्कर में परेशान रहत। काहे के ना परेशान रही? कहीं दाल बनवत हो तो सब्जी जिन बनवा, सब्जी बनवत हो तो दाल जिन बनवा। आज एक बेटवा कमाई का आवत, ऐसे लागत पहाड़ लेके आवत, अपने माई के कोरम दे देख, माई हुई देख के लहरिया आई जाई। देखा, छोट बेटवा के सभे ज्यादा मानत है, तेमे कोनो एतराज वाली बात ना है। अरे तोहका काहे मनही? बड़ छोटका बेटवा के तो बहुत मानत हिन, तोहका तो रच्चो मनबे नाहीं करतिन। तोहे तो लइके आ रही सरपत के जोट्टा में से, तबे तो कौनो इज्जत पानी नाहीं बाटे। तू खटा खेते में, हम ही खटावे खोई चूल्हा में, और का करे के बाटे? अरे तोहार दिमाग खराब बा। इतना न करबू तो और के करे बतावा? तू खाना न बनाऊ तो का बुढ़ापा महतारी हमार खाना बनाए? तो हम बनवत है तो काहे किलकिलात हिन इतना? अरे बिगड़े न जब देर लेट फास्ट कोनो चीज होत है तो। हाँ, तो लेट फास्ट जब हमरे पास टाइम हो तब करबे, कि वैसे कह देबे? अरे तो कौनो टाइम हो तो लेट फास्ट चाहे जब करबू। हाँ। खाना सवेरे 8 बजे बनोबे तो 12 बजे थोड़ी खाना बनत है। बना के नाहीं देत का? अरे बाप रे, तू तो एकदम दिमाग लागत घर में तू अलगौझी कराइन के छोड़बू। काहे भी अलगौझी कराओ? तब एक काम करा। हाँ। तो अबे ढेर काम खेते में बाटे बहिनी। हाँ। तो जवन होई उहे बनवा, और जाता ही हम जवन है सरसों काटे, पाइप फैलाए का है, पाइप बटोरे के बाटे। हाँ, तो जा तू खेते में जरा भूजा, हमका चला चूल्हा में जरा भुजवावा, और का करे के बा? आवत बाटे छोटका बेटा भाई। अरे आवत हन भैया, के जान हमार हेल्प ही होई ने। हाँ, ला कह देही, तोहू के तोहरे मेहरारू को कह देही। हम देखा सब ओकर शादी बियाह कई देबे, अब आई जाए जौन है देवरान, तोहरो जौन है आराम हो जाए, खाना पीना बनाए। सबके देवरान आवत है ना, आराम ही आराम, हमरा आई जाए तो आराम ही आराम रहे। अरे दो जने रहबू तो का होए? सोफा पोलरी रहबे, खाना ला दीदी खाए ला, पाई जाबे, खाए ले निहाल होई जाबे। अच्छा तू बनवा जौन होए घरे में, कम से कम आए के बाद भूखान होए, सफर से आवत है ना, तब एकर बाद शाम के जौन बनवे के होए, हम जा मार्केट से ले लेबे। जा बनाई दे, खा ली है, तो हम तोहर मायो खा ली है। चला बाबू, जान ले, जितना सुख तू बम्बई में नाहीं पाए रहू, उतना सुख तू हमरे गाँव में पउबू। किस चीज की बदबू आ रही है बाबू? वो रात में मटन खाए थे ना, तो थोड़ा पीछे से निकल गया है। चलो। अरे बाप रे, ये क्या है? ये? हाँ। ये गाँव वाला फेशियल है। सच्ची? सच्ची, दूर रहो उससे भी। वो समय आएगा, आपको खुद करना पड़ेगा वो फेशियल के पास। फ्री? फ्री, फ्री, फ्री काम होगा। बाबू, आपका गांव कितना अच्छा है, सब कुछ फ्री। अरे सब कुछ फ्री, बस तुम सही से रहना, नहीं तुम भी फ्री। नहीं, वो क्या है ना बाबू, पैर दुख गया है, पैदल आके थक गई हूँ एकदम से। कन्हैया ले लो ना, जैसे बीच पे लेके कन्हैया घुमाते थे मुझे। कन्हैया गांव में लेंगे तो बेइज्जत होगा हमारा। हमारा बात सुनो, सारा थकान हम दूर कर देंगे। पैर दबाओगे ना रात में? अरे कुल दबाई देब, चलो। अभी कितना दूर घर है बाबू? बस बाबू, बस पहुँचने वाले हैं, ज्यादा से ज्यादा मुश्किल से 1.5 मिनट, 2 मिनट लगेगा बस। आधा घंटा से बोल रहे हो, बस 10 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, पैर बिल्कुल सूज गया है मेरा। अरे रह जा, चला सुख देत ही हम, बस 5 मिनट देरी बाटे, बस पहुँचत ही। लेकिन एक बात हमार सुन लियो। का? देखा, गाँव का हमरे रीत रिवाज थोड़ा अलग है। क्या? ठीक बा? हमार माई भौजाई हरे जैसे रहत हिन साड़ी पहिन के, वैसे ही तोहे रहे के परे, हाथ जोड़त ही। तोहार कुल कहा माने है, इतना ही हमार मान ल बस। पर मुझे तो साड़ी पहनना आता ही नहीं। अरे हमार भौजी सिखाई दे तोहे ने। पक्का? पक्का। ठीक है। चला। चलो। चलो। चलो बाबू, देखो, फाइनली अब घरे हमरे पहुँच गई हो। या देखा, यह है हमार दुई तल्ला वाली बंगला। ये तुम्हारा घर है? हाँ, मेरा घर है। तुम तो कह रहे थे बड़ा बड़ा बंगला है, गाड़ी है, घोड़ा है, कहाँ लाके फंसा दिए यार बाबू? अरे फंसाए ना है पगली, अभी जवन सुख तू गर्मी में हमें पउबू, बंगला में पउबू का? तुम तो झूठ बोल दिए मुझसे। अरे झूठ कुछ न बोले है, माई के हमार पहले आशीर्वाद। माई, हे माइया। अरे भैया, का हुआ है? अरे भौजी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। के है? भौजी, तोहार देवरान आया। कपड़ा उपड़ा पहिरे सहूर नाइन का? अरे, कुल सहूर पे, माई के बोलावा, माई के। अच्छा माई, हाव गोबर पाथत ही ना, आवत जाती बोलाई के लेके आओ। भौजी है। नमस्ते भाभी जी। नमस्ते, नमस्ते। ठीक है? हाँ। ओके। हाँ, माई के बोलावा, माई के, माई के। बोलाई के लेके हाँ, हाँ। ऐसा क्यों देख रही हैं मुझे? ये जो पहनी हो। खराब है? अरे पागल, यहाँ गाँव में तो इससे भी हाफ पहनते हैं, तुम ज्यादा पहन ली हो ना। हाँ, इसी वजह से। अम्मा! मामी जी। मामी जी नहीं यार, उनको माता जी बोला जाता है। मॉम। हाँ, अभी बोली हो अपनी भाषा। मॉम, मैया। कहाँ चले गए सब? आवत ही, गोबर मच्छर काट रहा है। काटता? रह जा, बस 2 मिनट और रुकी रहा, आशीर्वाद ले तब भीतर आत ही। ए अम्मा। का दुलहिन? अरे तोहार बेटौना आइ गवा। आए, हमार भैया आइ गएन? हाँ। आए, चलो देखी हमार भैया कहाँ आए हैं। और सुना। हाँ। अपना तो अपना एक हाथ पगहा लेके आए। केस पगहा रे? अरे चला देख अपने अखिया से, और कैसन पगहा? चलता ही देखे, इतने दिन पाई यहाँ तोहरे झलका परत ना। आई नहीं अभी तक। आवत ही यार, काहे? अरे माई पलागी। खुश रहा बेटवा, खुश रहा, खुश रहा। ई के भैया, ऑर्केस्ट्रा वाली का है? अरे माई, ऑर्केस्ट्रा वाली ना या। हैं? तोहार छोटकी पतोह हुआ, बियाह किहे है। ई कौन पहिरावा पहिरे बगैर, हमरे गाँव कुकुर देखतन तब नोच लेते नहीं। क्यों रे? क्या कह रही है? अरे कह रही हैं ये कि अगर इससे छोट और पहनी होतू तो तुम्हें एक्सेप्ट कर लेती, ढेर बड़ा पहने हो। लाई हूँ यहाँ तक का। वहाँ तक माई? का भैया? सियरा जोन जी आए रहे, का भवा? बाटे अंदरवा बा। ओके बान्हे रहे। बान्हे रहा। माई का आशीर्वाद ले। हाँ, ठीक है। हाँ। अरे हटा, हटा, नहीं कौने जात पात का है, यही गोड़ छुअत ही हमार। जात के पता न पात के पता। अरे माई, तोर पतोह हुआ। अरे पतोह हुआ, जात पात पता बा कुछ करे? माई, अपना या। अपने कैसे मानी के अपने है? क्या कह रही हैं? अरे कह कुछ नहीं रही हैं, माता जी हैं, थोड़ा भड़क गई हैं। हाँ, तुम शांत रहो, हम मैनेज कर रहे हैं ना। करे तोका बदे हम लड़की देखत रहे तो कहाँ से फिरंगी लेके आई है तई? अरे माई, हम ऐसे बियाह अकमारी कई है, देखते हो महंगाई में सोना चांदी कौने चरम सीमा पे चढ़ा बाटे। अब हाँ, हमार बियाह करावे जातू 7 लाख 8 लाख के गहना बनवावे पड़त। अब ये कुछ नहीं, एक ही रोल गोल वाले पे शादी होई गवा बा, दहेज है या देखत हऊ, कुल बैगिया में दहेज है तो भरा बाटे पागल। चला ठीक बा, तोहरे ओथा से हम इनका रख लेत ही, सुक्यार करत ही। अगर कायदे से चलिही, हमरे बड़की पतोहू के नाय करिही, धरिही, ओढ़ना कपड़ा कायदे से पहिरे सीख जइही, तब तो हम इनका सुक्यार करब, नाहीं तू अपन लेके चला जाया। क्या कह रही हैं यार, भाषा ही नहीं समझ में आ रहा है। ये रही हैं कि मेरी जो भौजैया हैं, ये दीदी। दीदी तुम्हारी, इनकी तरह साड़ी पहनना सीख जाओ, और जो वहाँ फेशियल नहीं था, हाँ। वो फेशियल को बढ़िया से मिक्सिंग करना सीख जाओ। ओके। हाँ, और उसके बाद घर में चार लोग हैं, उन लोग को टाइम से खाना पाना देने के लिए टाइम से सीख जाओ। अगर आपको पता है ना, मुझे सिर्फ मैगी और नूडल्स यही सब बनाना। मैगी सैगी या हमारे गाँव क्यों ना खाता है, जान ला, माई हमार तो और मैगी से गुस्सा खा रहे। सिर्फ अंडा उबालना आता है, चाय बनाना आता है, बस उसके अंडा उंडा उबाले के जरूरत ना है, बस सरसई के साग, मरचा, शिमला मरचा और का बोलत हैं कि नेनुआ, यही सब बनाए के तू खियाए दे हमरे परिवार वालन के, तू स्वीकार रहबू। ठीक है मम्मी जी, हम कोशिश करेंगे करने की। ले आशीर्वाद तब अब। पैर की गली। पैर पगली। नमस्ते मम्मी जी। खुश रहा, माई आशीर्वाद दे दे, समझ ल तू अमर होई गयू। ओके। माई अब लिया जाई। जा भैया लिया जा, अब तो लिया काई नहीं है। एक बात दीदी, आप हमको साड़ी पहनाना सिखा देंगी? ठीक बाटे, सिखाई देबै। सिखावे के तोहे गोबरो पाथे सिखाई देबै। हाँ, हाँ, भौजी, वही वो फेशियल कह रही, फेशियल। फेशियल है ना, ऐसे फ्री फेशियल। ओके, वहाँ पे तो बहुत पैसा लगता है, 12-12 हजार रुपए लग जाते हैं, यहाँ पे फ्री हो रहा है। Free, free. हाँ, और वो निखार भी बहुत जल्दी आएगा। जानते हो, ये कुकुरवा वाला मिला था, ऐसे लगा ले, एकदम उज्जर हो जाए। Dog, dog, black. हाँ। अरे, ब्लैक वाला फेशियल नहीं होता है? हाँ, हाँ, वो भी, वो भी हमारे यहाँ उपलब्ध है। क्या बात है। हाँ, सब है। जितना छोटा घर उतना सुविधा है, वाह। अरे, सब सुविधा है, आप टेंशन जिन लें। हमरे घरे। तो माई, इन्हें लिया के जात ही, हाँ? चला, हम आवत ही, आशीर्वाद ले लेते तोसे। चला, चला भौजी, हम आवत ही, चला। चला, थकी रहू रास्ता भर न। पर स्वागत नहीं किए फूल उल डाल के। अरे, हमरे हियाँ स्वागत नाहीं होत है। तो? स्वागत डायरेक्ट मनसेधू करत है। चला, थकी हऊ, और का बताई।